Hello, hello, hello. कानी कहाँ घुसियर लिहे हैं फोनवे, उठौते नाहीं हैं। Hello, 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 hello. हाँ, हेलो। अरे भला बा, कहाँ रहे? इतने देर से लगावत रहन फोनवा, उठावत नाहीं हो, हो। अरे यार, तू सोचे लियो एकदम अलर्ट रहा है, मने जेबी में से निकारत निकारत कटि गए। हाँ, कहो हाल चाल, का हाल चाल है? अरे आवे आवे, का प्लान है? कहत रहू अम्मा तैयार होई गई, भौजी लोग पलझाए लई गई। अरे भला बा कहो ना, अरे जब्बे आई जो तब्बे अम्मा भेज दी, बहुते रानी बाय। अब तोहरे आवे में देरी बाय। और बाबूजी का हमरे जनता हो कितना सोझ मनई है, जौने कहि दो तौने मानी जाता है। अरे नाई, तोहरे अम्मो सोझ ही। हाँ, तो अम्मा तो सोझ हइये बाय। और निमकी कहाँ ही, कबो बात वात नाई करती? अरे भला भाई जनता हो, लड़िकन निओरे आई के आधा बदमाश होइ जात है, इतना दुलार रहत है। हाँ, यहर वहर, यहर वहर, कबो नाना के साथे, कबो नानी के साथे, कबो लड़िकन के खेला करी। कहाँ हयू तू? अरे बगियवा में चली आई पेड़वा लगा। अब अपना कहाँ हो? बस, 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 आज हमहू बगियवे में है यार। काहे हो, ऑफिस नाई गए हो? अरे नाई, आज ऑफिस में छुट्टी है, आराम है। अरे वाह, छुट्टी है तो मौज करो, जी भर के बात करो आज। अरे जी भर का बात ना करो, ई बताओ कहिया आई आने? भला भाई, एक बात पहिले बताई देत बाटी, हम 15 दिन से ज्यादा नाई रह बाऊ। हमार बना बनावा काम न बिगड़े पावे, हाँ। अब कहूँ ऐसन न फिर करे लागो भला भाई कि तोहरे झांसा में आई के चली आई तो फिर वैसे करो जैसे पहिले करत रहे हो। अपनी माई के कहे पर बहुत चला वाला हो तू। अरे यार, तो कुल लड़की अपने महतारी के कहे पर चलत हो, हमें कौन गलत बात है? हाय रे बप्पई, तब हम नाई आइब। अरे यार, तू काहे ऐसे बोलत हो कि नाई आइब? मने अब बताओ, हमरे महतारी के डर के नाते तू अपन घर द्वार छोड़ देबू यार? जब हमरे तरफ से कौनो गलती देखो तो कहो। अरे अबहिन तक अम्मा के झांसा में आवत रहन, लेकिन अब नीक बेकार कुल अखियस देखेन ना। हाँ, वह दुई ठो देवरानी आई गई, तब तोहरे आँखी खुला है, और नाई तो हमरे गलती देत रहे हो हरदम। मने दादा, हम माजी, सैती, बहारी, टारी, कथरी, गुदरी, सी, जाला, झूली, झारी, दिन भर नाश्ता पानी बनाई के सबका दियत रहन। आ तौने पर तहार अम्मा हरदम हमसे लड़ा करा। तो काहे रोवत हुई यार? अरे चलो, इतनी बौरही नाई है कि रोइब। काव बरबरात हुई यार, जोरे बोलो। अरे उ बयार बहुत चलत है, तब अवजिया अड़बड़ाए लागत है। तो मुहा से साफ बोलो ना, काहे अवजिया अड़बड़ाए लागत है? अरे उ नटकौरवा अड़बड़ाए लागत है। बयरिया में हिलत डोलत होई नटकौरवा ना। ये बहिनी के पापा। का भय हो? केथुआ से आने अइबो हो? जा यार, फिर तू नरक करियो। अरे अब की तो हमार पूरा प्लान रहा बाइक से लेवे चला आई। अरे जेकरे फोर व्हीलर रहतो है तेहू कबो कबो बाइक से आवत ही, कहो बाइक से चला आई यार। और हरदम हरदम दोस्तन से फोर व्हीलर नाई मांग मिलत। अब भला भाई, तुहे तो अपने महतारी से कहि देक चाहिए, एक ठो खरीद लियाए। अब उ जमाना नाई है कि मोटरसाइकिल वाइकिल से आओ जाओ। हाँ, नाई तो न जनी कान कौने दिन रात करती बटुअर के धरे बाटी नाई कि लई दी। मने दादा, अब तू ही बताओ, कौनो गलत कहत होई तो कहो, मने किया नाई अब जात चार पहिया से हो। अरे हमरे गौवा में तो सब चार पहिया से जाइली। अब भौजी औजी काव कहिहैं? यार, भौजी औजी के मारो गोली। अब की आई जाओ बाइक से और कह दियो कि फोर व्हीलर पंचर होई गया रहा, बने क गा है। अरे हो देखो, फोर व्हीलर बनवावत कै दिन लागत हो, जन पर हम नाई जानित बाटी, तनिक घरी में बन जात है। पंचर बनवाव कहूँ बड़ा टाइम नाई लागत। अरे यार, कह दियो सर्विसिंग के लिए गा है, 3 दिन बाद आई, कंपनी मा गा है, शोरूम मा। हाँ, तो यस कहो तो चाहे हो। अरे मान जाओ यार, हरदम हरदम नाई केहू से कहत ठिकात, केतना केहू से मांगी यार दोस्त से। तो ठीक है, लेकिन तो कह दो एक ठो खरीद ले, जाने कि ना चाहे अल्टोवे ले लिया। अच्छा तो आयो अगर बाइक से तो मर मिठाई लेके आयो। हाँ। यार अबहीं लइके आयन है, फिर लाई मिठाई उठाई। अब भागो दादा, जाय दाई आओ ताई दाई तुहन लावे के परी, ससुरारी आओ तो जाने कि नाई, बहुत कंजूस अपने माई घर तू हूँ। अभी कौन बात भई कि जाय दाई आई ताई दाई, सलिया में आठ दाई जो दमाद आवे तो आठों दाई लावक चाही। मने झूरे हाथे आइबो, शरम वरम है कि नाई? अरे अच्छा यार, लई आइब। हाँ तो है। अरे बहिनी के पापा, जब से भौजी वौजी डरवाई अम्मा का कि दमदा बही गे बिटियावा नाई गए, दखिनहा भौजी के नैहरवा के, अरे तब से अम्मा इतना डेरानी बा कि हमसे कहती, "बहिनी भैया के फोन आए रहा कि नाई, बहिनी भैया के फोन आए रहा कि नाई?" बस हम झूठा कह दिहन, कुछ ना आए रहा उनका फोन वोन। ये तब से डेरानी बा, कहती बा, "जाओ बहिनी जाओ दादा, चली जाओ अपने यहाँ टहरी आओ, फिर चली आयो।" हाँ यार, उहे तो कही था, तोहरे भौजी लोग बड़े काम कही। अच्छा सुनो सुनो, अगर केहू होए नारी बगले तो ठू गाना सुनाओ यार, बहुत बढ़िया गावेलू सही। हाँ, बड़ी बात आवत है, वह आई जाई था तब तो नाई एको सुनते हो कि गाय दो सुन ली। अरे यार, तो यहाँ अम्मा उम्मा रहेली, कैसे तुहसे गाना गवा के सुने लागी राती में? जब अपने नैहर मा रहत हिउ, वहाँ से गाय के सुनावत हिउ ना, तो बड़ा आनंद आवत है यार, सुनाई दियो ई। भरोसा कर लो तुम, साथ निभाओगे, सितारों की दुनिया में हमको ले जाओगे। कर लो मेरा एतबार, चलो चाँद के पार चलो, चाँद के पार चलो। हे बहिनी के पापा, ठू दूसर गाइत हो, ई नाई आवत ठीक से। हाँ, हाँ, गाओ यार, गाओ, सुनही करती तो खड़ा है। हाँ, आज ऑफिस का छुट्टी है तो गनवे सुन ली। ये पतझड़ के मौसम में मिलने आते हैं, आते हैं, पतझड़ में पंछी बन के उड़ जाते हैं। सच कहते हैं दुनिया वाले, प्यार ना कर, प्यार ना कर, प्यार बड़ा इस रोग, मगर इस रोग से डर। हे परदेसी मेरे यारा, गुजरा जमाना, हमें याद करना, कहीं भूले न जाना, परदेसी, परदेसी जाना नहीं, हमें छोड़ि के, हमें छोड़ि के। ये भला भाई, अम्मा आवत बा हो। अरे आवे दो यार, अबहीं दूरे होइहैं, एक ठू, एक ठू, एक ठू और गाय दो बस। ये सुन मियाँ, सुन मियाँ, तुम हो दीवाने, हम तोहरे मारित है दिल कैसे माने। हे सच्ची सच्ची कहि दियो न बोलो सजन रे, झूठ ना बोल्यो सजन रे, झूठ ना बोल्यो। अरे यार, नाई झूठ बोलब। हाँ तो है। अरे यार, तहार अम्मा आवत ही, हमरे डरे लागत है, कहूँ फिर ना प्लान कैंसिल कइ दिया कि नाई भेजब। अरे भला भाई, तू तो और बात का बखेड़ा बनाए बाटे, उहे हरदम घूम घूम कहत बाटे आओ। अब भेज दिहैं तो भेज दिहैं, डेराओ ना। अब खुदे डेरानी है। आई गई अम्मा, आवत ही, आई गई लगा तक तोहरे। आई गहो तो रखो यार, और ई ना कहो कि वो नहीं रहे, कह दो सहेली रही, नहीं तो यह कहिए कि भैया मनहा गहाए तो बहिनी रहि जाओ, ना जाओ। ये हाँ हो, सही कहे, अब तो हमारे खुशी के अम्मा से कह दीत कि वनही का फोन रहा, वनही रहे। अरे भला भाई, बहुत बढ़िया बताओ, कह दिया भाई कि भकाऊ का फोन रहा हमरे सखी का है। अच्छा, हम रखित है यार, नाई प्लान कैंसिल कइ दिहैं तो नरक होइ जाई। अरे अबहीं अम्मा दूरे बा हो, मेड़िया लगा देखेन आवत रही लाल लाल पहिने। हाँ, हाँ, लेकिन बतायो ना कि हम ही रहन, और का। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, भला भाई काटो। हाँ, काटित है यार। हाँ, काटो। ये हमार भाई वे, अरे आन्ही पानी आ रहा, खंभा उंभा गिर गया है, कई जगह लाइट का बड़ा पिरावलम है, और सबके नाम कमेंट करे वाला उतारि के नोट कइ के रखा बाय, और जैसे व्यवस्था होइ जाए तैसे वीडियो कमेंट करे वाला आई, और आप लोग जिला के नाव और गाँव के नाव लगा लगा कमेंट करा जाए कि जौने आगे उतारत जाए, नोट करत जाए नाम, तो वीडियो आई कमेंट करे वाला। अरे कल्हिये पर मैं बतइबे रहन, लेकिन भुलाइ गए रहन, तो आज होश होइ गए तो बताइ दिया तो बाटी, सबके कमेंट करे वाला नाम बोल जाई। अब कुछ जने बचा हैं। ये हमार भाई वे, अरे फोन जल्दी से काट के चोरवाई ली, नहीं तो अम्मा जीजा लगे नहीं भेजे दी, तोहर जीजा देखते हो कितना परेशान है।